प्रधान जी, आपको तो कम से कम 10 लाख रुपए देना पड़ेगा। अरे 10 लाख? का बात करत हो अधिकारी जी, पूरा प्रधानी होइगा हम 10 साल करत, लेकिन अभी 10 लाख नहीं कमाएन तो तुम्हें दे कैसे दे दिया? चलित है प्रधान जी से कहित है, हमहू का भैया आवास दिवावे, अब बहुत होइगा। बताओ हो, देखो समधी हमरे फोन किहे रहे, उनहू के आवास आइगा, सबके हियाँ आइगा, सबके घर बन गा। हमार देखो माटी के देवाल, कौनो में टीना छाए रहित है अतरा दिन से, अभी ना चल पाई, अभी ना चल पाई। दादा 4 साल प्रधानी गए होइगा, और कहिन ना कि शुरुए में तहार बन जाई काका, शुरुए में बनी घर, लेकिन देखो टारत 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 1 साल कहूँ प्रधानी बची ही, अब ओकरे बाद कहत है कि अबहीं तक आवासे नहीं आवा। अब बताओ, यहाँ बिलकोरा है, वहाँ साँपे गोजर बैठा रहत है, हम का करी आखिर, हैं? परेशानी बहुत है। अब कि तो प्रधान बनवावे, कि तो अपने घर से बनवावे। जब बताओ तन मन धन से इनके साथे रहा, पटीदारे से बवाल कीन, हैं? लेकिन तब्बो जो है हमार घर नहीं बना। अब इनसे कह दिया ऐसा है, प्रधान अपने लग से हमें पैसा दे दो, अब आवास आई तब तू ही ले लियो। बातें खत्म हो। कम से कम गाँव वाले चिढ़ावत हैं कि पीछे पीछे लाग रहे, आज तक तोहार घर नहीं बना है। अभी बहुत दिन तक ना हो पाई। आज कि तो आवास दे हैं, अब कि तो आज, अब का कही, आज कुछ बात कह के अबे प्रधान से, आज ना हो पाई। देखी, बैठा तो है प्रधान, बात कह ली हम। नहीं, नहीं भैया, ऐसा है, काम हो जाए, परेशान ना हो, ठीक है, कोई बात नहीं है, करवाई, काम करवाई। देखो, ऐसा है, अधिकारी चला गया है बाहर, थोड़े मीटिंग रहा तो आई हैं, काम हो जाएगा। हाँ, ठीक। राम राम प्रधान जी। अच्छा, अच्छा, ठीक है, रुको, तो आ गए हैं दुआरे पर, गए तो बात कर लिए, ठीक है। राम राम, राम राम। और काका, का हाल है? हाल नहीं ठीक है। हाँ? नहीं ठीक है, हाल बिल्कुल बेकार। का होइगा, बुखार उखार चढ़ गया का? बुखार नहीं चढ़ा है। ये बताओ, मने हमरौ घर बनी यह जिंदगी मा कि ना बनी? अरे नाही काका, घर के लिए तू काहे परेशान हो? अब किस तहार घर बन के रही। ए भैया प्रधान जी, देखो ऐसा है कि दूसरी प्रधानी हुए, बताओ 4 साल यहू में निकल गा, हैं? अब हम वही में रह गए, अब का कहे तुम्हें बताओ, तोरे साथे का नहीं कीन है? जो हमसे ज्यादा के यह गाँव तोहर मदद किहा होई। संझा सुबेरे जब तू गोहरावत हो, हम रहित, तू यह कहत हो बन जाए कि। और सुनो, दूसर बात सुनो, जैसे तोरे जानकारी में के जाने ना होए, समधी वमधी हमरे कहत रहे हारमोनियापुर वाले, उनके गाँव में आवास आवा है वही पाइन, तो तोहरे ही आवा होई भैया ना। हे पता कइ लो, हमार कौनो में बनवा दो। बहुत मजाक उड़ावत है गाँव वाले, कहते प्रधान तुहे का दीन, एक ठो घर नहीं बनाए दीन। अब मजाक के बात छोड़ो, समस्या कतना है, हैं? बताओ, माटी के देवाल ही, अब्बे फाट पड़े तो मरी जाई, बरखा वरखा में कौनो मेर जो है रहित है। अब का कही, तू से जनते हो सब। अब देखो काका, हमहू तो सब मजबूरी समझित है। अरे हमहू तो 10 साल पहिले चुअत रहा घर में, वही में तो रहत रहे ना, प्रधान भेन तब तो बनवाए पावा है, तोहरो व्यवस्था करित है, टेंशन बिल्कुल ना लियो। अरे तो पता कइ लो, तोरे ही आइगा हो आवासवा तो जो है। आवासवा काका हमरे हियाँ नाई आवा है। हैं? अभी अधिकारी नाई बताए नहीं, वहलंग आवा होई, चलत होई। ए, प्रधान जी। हाँ? अरे, सेक्रेटरी साहब फोन लगाए रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, कहत रहे गाँव में यहाँ। अरे रुको यार, रुको, बात करे दो पहले। हाँ, हाँ, काका, का कहत रहे? का कुछ कहत है भैया? अरे ना है मुरारी? हाँ। नहीं, वो दूसर बात रहा काका। हैं? दूसर बात रहा, वो प्रधान जी के खाली बतावे के का। अच्छा, ठीक है काका ना, तो तहार हम काम कंप्लीट करवाए देबे। इन्हें एक आधार कार्ड एक ठो दे दियो और फोटो आपन दे दियो, ठीक है? जाओ भैया, फोटो उनका खींच लियो घर के। अरे काका, दिहिन ना अपन आधार कार्डवा। कै चक्कर खिंचावा, कै चक्कर खिंचावा, बताओ। तो दोबारा खींच लो ना, का दिक्कत है काका? सबसे खास आदमी हो हमारे गाँव में यहाँ। अब इनका आवास नहीं बनता है, हमें बहुत तकलीफ है यार। प्रधान सुनो, हे भैया, कौनो में जो है अपने लगे से बनवाए दो, तोरे पैसा अतरा है, और तू जब आई आवास आई, पैसा तू धई लियो, आए? बहुत मजबूरी समझो बच्चा है। ये से क्या कर्जम चलित है काका, कर्जम चलित है, बैंक से उठाए हैं लोन, खाली दिखाई थे सबका बाहरी में यहाँ है, कुछ नहीं, अंदर से खोखला है, तू से बताई। ठीक है, देखो तो कौनो मेर प्रयास करो, जैसे सबका आवा है तो आवा हुई अपने हुइया, हैं? हमार बनवाए दो अब की कौनो मेर, हैं? ठीक है काका, लेकिन या का टेंशन ना लियो, खाली हैसियत बनवा ली थे, बैंक वाले हित मित्र हैं, व्यवस्था है, लेकिन चलो ठीक है, देखा जाए, पहले निकलो तब बताई, बात कर ली इनसे कुछ कागज पत्तर के बारे में यहाँ। ठीक है भैया, राम राम। काका, काका रुको, बैठो, बताई। कब? अब ऐसा है, प्रधानी फिर से आवाला साल भर के अंदर में यहाँ। हाँ, हाँ, वो तो अब प्रचार प्रसार थोड़े जोरों शोर से करो तो ठिकाए कुछ। वो तो जो है, हम तो करबे करबे, हम ना करबे तो के करी, वही कहा काका, देखो ऐसा है, अब किस जैसे प्रधान बनेन, पहला कागज तोहरे लागी, अब घर तोहरे बनी, एकदम पक्का बताई थे। जइहा माला पहिर के आन, वही दिन तोहरे घर में जान लो बुनियाद धइगा। चलो ठीक है, और का, ठीक है भैया, लेकिन प्रयास करो जल्दी हो जाए तो और ठीक रहा। अरे नहीं, प्रयास है, प्रयास है, लेकिन देखो हो सकत है अब यह लंगिया बस्तवे सील हो जाए। तो ना व्यवस्था लागी तो अगले चक्कर में पक्का रही, लेकिन प्रचार प्रसार तो इधर काका अपने हिसाब से। ठीक, ठीक, राम राम प्रधान जी। ठीक है, ठीक है। ठीक करो। ये बताओ, जनता बैठी है, ओकरे सामने काहे बोलत हो कि आवास आवा है? अरे गलती होइ गई प्रधान जी, गलती होइ गई, बहुत भारी वाला गलती होइ गई। लेकिन काका के हम सोचा रहा आवासवा दे दी हो, वही के नाते जात रहन बोले कि काका जान लिया कि आवास आई गवा है। अच्छा, अच्छा, तू बहुत होशियार हो ना, हम बौरहा हन। ई बताओ, हम बौरहा हन। इन्हें आवास अगर हम दे देबे, इन्हों के घर बन जाई, तो काल कदा ये हमरे बराबर बैठे लगी। जब इनके घर चुअत है, इन्हें दिक्कत है, तो प्रधान जी का याद करत है, नहीं तो सीना मिलाए के इन्हों चले लगी हमरे आमने सामने, तब का होई यार? अरे नहीं, आवासवा ना देबो? कुछ नहीं, हम बतैबे वैसा काम करे के है। अच्छा। हमसे अलग होए का तू काम कर पाई हो? नहीं, नहीं, हम तुसे अलग होए के काम काहे कर पाई? नौकरी तुहे के देवाबा? सबसे कम नंबर तोहरे रहा गाँव में, लेकिन जुगाड़ लगाए के कहा कि ये लौंडा के नौकरी देवाओ। नहीं, नहीं, नौकरी तो प्रधान जी आप ही देवाया हो, एकरे लिए तो बहुत बहुत मेहरबानी है आपके। लेकिन हम कह रहे हैं काका गरीब मनई हैं, उनके आवास लिख देते हो। छोड़ो यार काका, तुम्हें पूरा बात समझावा कि नहीं समझावा? हाँ, ये बात तो है। जौन में होए तो हम बताओ, ठीक, ऐसा है, बताओ। हाँ। सेक्रेटरी साहब का कहिन? अब सेक्रेटरी साहब कहिन कि 20 आवास आवा है गाँव में यहाँ। हाँ, हाँ। अब 20 जन के गरीब मनई के फार्म देख के भर दियो। तो अब आपके इच्छा, जेकर जेकर कहो तेकर तेकर हम भर दी, हमें तो फार्म भरे से मतलब है। ठीक है, ऐसा संझक तू मिलो हमें, हम सबके नाव बताई थे भाई, नोट करके वो हिसाब से कह दियो, ठीक है? हम जाई थे पंचायत भवन। ठीक है, ठीक है, जाओ। ठीक है, जाओ, नमस्ते प्रधान जी। नमस्कार भैया। चलिए, हम खाना वाना खाई, क्या कैसा लगता आई गए हैं, बताओ, इन्हें नौकरी दे के बाँच गए हैं हम। लल्लन भैया, अभी जान लो, किशोरी भैया यस प्रधान मिला मुश्किल, बहुत नीक मनई है, जान लो। दुआरे पे चला जाओ, तुरंतै तहार काम करिहैं, तुरंत हो। का बताई, अब कही का, तू लोग तब की बाहर चला गयो, नहीं तो जान लो कि सब काम तहार हो जाता। काका, तब के 500 रुपया और साड़ी मिल गया रहा। यह तो कही तो 500 पा रहे दो, लेकिन अब की लल्लन भैया, वोट किशोरी भैया दो। अब काका, हम कहूँ अलग थोड़ी ना हन तुसे, आगे जहाँ चलिए पीछे हम वही चलिन देख है। वह कहा है। किशोरी भैया जब मनई नाई है तब का करबो? अपने गाँव में है के ऐसा आदमी है जो उनके सामने खड़ा हो पावे? ना, ना, लल्लन भाई, वोट अब की तू किशोरिन भैया का देव, यही ले दियो कि इन्हें सब कुछ दे तब दिहिन। 5 साल प्रधानी उधर खेन, 5 साल प्रधानी इधरो बीता जात है। तुमका का दीन, मानो असबाब किस पाई के हो? अवसवा? हाँ। अवसवा अइबे नहीं की तब का पाई जाई? जइहा आवास आई लल्लन पहिले हमरे बनी। हाँ। तो यहू बताई दीत है। सही है लल्लन भाई, 5 साल प्रधानी बीत गा, इनका आवास नहीं बना। 5 साल यहू बीता जात है, फिर चुनाव आवे वाला है। अब फिर जब आवे कोई तब इनके बनी। अरे चाटुकारिता बहन फिर कहत है बंद कर दो, दू-दू चाय और समोसा न मरो, दुआरा दारी न करो, नहीं तो भीख मंगबो भीख। ए ढेलई, ऐसा है चाह पियावे लायक क्यों नहीं है हमें? अरे तनी गरीब हन, घर नहीं बना है, तब का तू समझत हो कि चाह पीत है? चाह पे नहीं मरित है, मनई नीक है, यही लिए उनके बड़ाई कीन, गलत कीन लल्लन बताओ। नहीं, नहीं, मनई तो वह, अरे लल्लन भाई, मनई में का नीक है, तू खूब कायदे जानत हो। पूरा नलिया के बजटवा सब खाएगा, गाँव में 5 साल होइगा, खड़ंजा नवा लगवावे के तो दूर रिपेयर तक नहीं भवा है। लूटे जनता खाए लेते, वो कौन मनई नीक है? ऐसे कैसे कह देते हो ढलाई, तू है कौन सबूत है तोरे पास? हैं? सबूत? कौन सबूत है? अरे बिलाके काल गन है, 8 लाख रुपया फर्जी उठाए हैं, कहीं दिखाए हैं कि तहार लोगन के घर बन गया है, खड़ंजा वड़ंजा सब नवा लगवाए हैं और कुछ नहीं करवाए थी वो पहा। नहीं, घर कहाँ बन गया जब आवास अइबे नहीं कीन, घर कहाँ से बना? अब बहन जल्दी 20 आवास अपने गांव के लिए पास भा है, पूरे अपने पटीदारिया का आवास भरवाई दी और सबके भरवाई दी। हैं? लो, तो रहो लल्ला। लो, लो, मुँह पर लो, मुँह पर लो। एक हमार है, अब अपने चार भाई के नामे चार ठो लिहिन है। भाई के नामे? हम तहार ना है काका का? ए, देखो, हमसे कह के आई, भाई नहीं की थी। लो, अगर बात गलत ठहर जाए, तो बताई थे कि जौने थाली में कुत्ता खात है, काका, वो अम्मा खा लेबे खाना। सही, सही कहा तो ढलाई। अरे, हम कहे थे, जब तक चाटुकारिता बंद ना करबो, उनके घरे जाए सुबेरे संझा दरबारगिरी ना बंद करबो, तब तक तुम्हें आवास ना मिले। अबहिन टाइम है, साल भर एक मौका है, सभे भैया सोच समझ लो और प्रधान सोच समझ के बनाओ, वोट सोच समझ के दो कि हमरे क्या फायदा लायक है और क्या नाई फायदा लायक है। दिन भर भले ही खादी दुकान खोले हन, लेकिन दिन भर बैठा रहित है। अगर कोई अपने गाँव गिराव का आइगा तो भैया 4 रुपया सस्ता करित है और 2 कप चाय पियाइत है, मोहब्बत से बोलित है। अब लल्लन वल्लन के नहीं उनके भरोसे हन कि भाई अब किन मदद कर देहैं तो लल्लन, तू इन्हें वोट देबो ढेलई का? हम कोई से अलग थोड़ी ना है, जहाँ सब चलिए वहाँ हम वोट देबे। नहीं तो, अब ई तो सही करो ढेलई। अगर ई बात सही निकल गया तहरा आवास वाली, हाँ। तो अब की किशोरी का तो ऐसा गत करब महाराज, 10 वोट ना पइहैं। हमरे सहारे पावत रहे, उन्हें वोट के दे ससुर हो। यही बात नाहीं सही निकल गया। अरे अबहिन बहुत बात सही है। चकरुवट पते का आवारा भाई के ऐसे रास्ता बनाई दो, तहाँ ट्रैक्टर नाहीं जात है खेत चकवर। हाँ, सही है। वाकई बजट 3 लाख रुपया आवा, ओहू खाए गवा। हैं? ऊ का छोड़े है? अरे ऊ तो जिंदा ही माछी लील ले पावे तो वहके कौनो सुस्ते नाहीं। पुरान भिखमंगा दलिद्र है, कौनो मेर लाग गा प्रधानी हाथे, तब अब सोचत है कि चारों तरफ से बनाई ली और दुई पुस्त बैठ के खाई और तू लोग ऐसे चार जने हाव, ऐसे लट्टम फट्टम चला कर पाओ। समझ गन, खेल समझ गन, अब सही कहत हो। बताओ, 9 साल प्रधानी करत होइगा, का आवास है ना आवा हुई हो, हैं? लेकिन ससुर हमार नाय बनाए साथ लग गया है, कहत है, "अब की बनाए दे, अब की बनाए दे।" तो वही तो कहे थे भाई, अब तू लोग हमरे ऊपर ध्यान नहीं दियो तो कहे थे एक बार जे सेवा के मौका हमहू के देव काका, लेकिन भाई मौका ही नहीं देत हो। अब भाई जनता से बड़ा हम थोड़ो हन, जब आप लोग चाहबो। अगर वह हमार आवास यह 20 माह से ना दिहिन, तो अब की जान ले वह ना जीतिहैं और ढेलई प्रधान तो अब तू ही बनबो। आज का दिन अब जाइत है उनसे ही लागे मिल के आई। मिल के पहले बात करे दो, हम तो बताई। चाचा, लेकिन एक बात आज सच्चाई बताया दीत है कि आवास तुहका नहीं मिले है। अरे तो हमें आवास ना मिली तो उनका प्रधानी चली जाई, तुम्हें आज बताई दीत है यही। अरे वो तो बात खैर सही है भाई। देखत हो लल्लन भाई, ये हमसे आए हैं बहस करे। अरे गुप्ता भैया, दो ठो समोसा और चाय लाओ दो लल्लन, तुहूँ लियो। अब खाए हैं, हम ना खाब। अरे लल्लन भाई, का बात करत हो? ऐसे कहबो तब तो भरोसा ही ना रही, हम बिल्कुल ना खाबो समोसा तो। अच्छा, जब कहते हो तो दो समोसा और पकौड़ी एक प्लेट मंगा। हाँ, घरे ले जाबो। लिहाई जाबो, जब कहा तो। चलो बांध दियो, घरे ले जाए, मेहरारू लड़का खाई ले हैं, और का। चलित है, आज बवाला होई पंचायत भवन पर। देखे तो इनसे सहायक से पूछे, हैं? आवा होई तो इन्हें तो पता ही होई ससुर का। अब कहूँ यही ना बताएं तो चप्पल मार देते हैं। ए, का हो? ये बताओ, कई ठो आवास आवा है आपकी? आवास? है। अब काका, आवास 20 ठो आवा है। हैं? 20 ठो। 20 ठो आवा है, हाँ। तो मने हमार नाव कहाँ है? तू तो फोटो वोटो तो उस दिन बहुत खींचो, तो मने हमार आवा कि नाई है, मने बताओ पहले लिस्ट में। काका, हमार मजबूरी जनते हो। हैं? तोहार लिस्ट में नाव प्रधान डाले नहीं दिहिन। अब जवन प्रधान कहत है, हमें वही करे के पड़त है, हम का करी आऊ? समझ गन, समझ गन, तू सब मिल के खेल खेले हो, बौरहा समझो का पुरनिया मनई? देखो काका, जहिया आवास आवा है, वही दिन हम बतइबे रहन कि काका के आवास भर दो, वहीं बैठा रहो ना। आवसवे बतावे खत्ती आए रहन हम कि बताए दी प्रधान से। हाँ, तब कहिन कि ओका ना बताओ, ओका हम नहीं देबे आवास। ठीक है, कोई बात नहीं। तो हमार कोई बात नहीं भाई, नहीं भरी नहीं तो प्रधानो देख ले है अबकी, प्रधानो अबकी देखी है नहीं भरी तो कौनो बात नहीं। काका, हाथ जोड़ित है, हमार नाम ना आवे यही बीचे में। जब हमार नाम ना आई आवा आवास में तो तोहार नाम कहाँ से आई? तो चिंता वक्का ना करो। वही बात है, अब प्रधान आपन चिंता करे। ले ली नौकरिया हमार नहीं तो। अरे ठीक है, देखा जी, जब प्रधान रही है तब तो ले ले हैं, प्रधाने ना रही है तो का ले ले हैं? अरे तो भाई एक सलिया तो है। एक साल खत्म है उनके, खेले खत्म। रुको, देखो कैसा कैसा काम कराई था उनके खिलाफ। तो का रहे का करी काका, मजबूरी है हमरो, नहीं तो करवाए दी तोहरो काम हम। अरे, का हुआ लड्डन भाई, ट्रैक्टर आई कि ना आई? साफ साफ बात बताओ, हियाँ पूरा पूरा गंजियाए गा है, गरीब आदमी है, इनके भाई दाएं जाए कौनो में जान थो लड्डन भाई, साल भर और चुनाव बचा है, तैयारी करवाई थे ना। हाँ, हाँ, जल्दी लेके आओ ट्रैक्टर। अब भाई देखो, जल्दी खेते में लेके आओ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक लड्डन भाई, ठीक है। ढेलई भैया। हाँ? अरे, तुझसे कुछ बात करे रहा। बिल्कुल बोलो चाचा, हम तो आपके सेवा में 24 घंटा हाजिर हन। देखो, तू सही कहत रहो, हम पता कीन पंचायत वाले से। हाँ? तो ऊ कहत रहा कि सही 20 आवास आवा है, हमें एक नहीं मिला, हमसे टरका दी, हमें कहत है कि जो है तोहार अगले चुनाव में, अगले महान प्रधानी बनी। देख रहे हो ना चाचा, तुम्हारे पीठ पीछे कितना बड़ा खेला हो रहा है। अरे भैया, अब का बताई, हम तो समझी नहीं पाए ना, बताओ ऐसा, अब का कही बौराए गए, लेकिन एक काम है ढेलई भैया। बताओ चाचा। कुछ ऐसा करो भैया, एका सबक सिखाओ के हमें प्रधनवा का। बिल्कुल। कहो भाई, कह, कह। अब सबक कौन में सिखाए पेबो चाचा? देखो, पावर सत्ता ओकरे हाथे में है। कौनो मर मामला होत है तो पुलिस पहले यही गाँव हिले से पहले पूछत है कि भैया, प्रधान जी के घर कौन है? और जहाँ प्रधान जी के घरे पहुँचे और एक कप चाय और एक मीठा चला थोड़ा नमकीन मार के, तुरंते सारा मामला सुलझ गवा, मामला उलट गवा। देखो, तू दिमागी मनई हो, पढ़ा लिखा हो, तू कुछ जो है ऐसा सिस्टम करो कि इनका जो है सबक मिल जाए भाई, जौन हमरे साथे कीनी केहू के साथे ना करे। अरे और चाचा। प्रधानी तो अबकी तो है। अरे प्रधानी तोहरे है। वो तो पता है चाचा, आपका आशीर्वाद रहे तो प्रधानी हमार है, उनका दवाई बनाए धरे भी हैं। बस अबकी आप कृपा करो, आशीर्वाद बनावो और चुनाव हमें जितावो। और उनका दवाई तो वैसा बनाए धरे हैं कि वह ऐसे दौरा दौरा नंगे गोड़े घूमी है, दिल्ली देखाए दिल्ली। एक काम करो, कुछ ऐसा खेला कर दियो कि चुनाव से पहले हमार घर खड़ा हो जाए, इनके मुँह पर तमाचा पड़ जाए, बस और कुछ नहीं करेंगे। बस चाचा, तू खेल देखो, खेल के धार देखो, 10 दिन के अंदर पैसा तोहरे खाता में, घर बन के तैयार। इधर आओ, एक आइडिया बताई। समझे चाचा? ये तो मने काम कर जाई। चाचा, अगर काम ना बना तो तोहरे पेशाबी से अपन मोट ढेला बनवा दे। अरे, नहीं, नहीं, देखो, ऐसा है ढेला बेटा, तोहरे ऊपर पूरा भरोसा है, बस तू हमारी काम हो जाए तो देखो, प्रधानी तो अबकी गवा, उनके सात पुश्त पर नहीं न जीती। यह तुम्हें बताई दी। तो पता है, जनता का समर्थन अब कुछ हमरन पास। बस, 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 ठीक है, तो ई काम तू कराओ, हैं? जाओ चाचा, ई काम होइगा, रातों रात होइगा ई काम। ठीक है, ठीक, ठीक भैया। जाओ, निश्चिंत रहो, बेफिक्र रहो। अबहीं उनसे लेके 1000 रुपया और 5000 लेके बीडीओ साहब से। हाँ, केके फोन आइगा? केला वाले? हैं? हेलो? हेलो? हाँ। हाँ, नमस्ते प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। अरे के? मुरारी? हाँ, हाँ, मुरारी प्रधान जी, वो सेक्रेटरी साहब फोन लगाए रहे ना। हाँ, हाँ, हाँ। कि आवास जौन चेक करे वाले अधिकारी हैं, हाँ, हाँ। उनके बदली होइगा है। बदली होइगा है? हाँ, नवा अधिकारी आइगा है और यह कहत रहे कि कभी भी चेकिंग पे आ सकत है। अरे, कोई बात ना है मुरारी, टेंशन बिल्कुल ना ल्यो। जस पहले अधिकारी का एकदम पैसा रुपया दे के माल खवाए, सांझ के बैठाए रहेन, पैसा उन्हों का दे देबे, टेंशन बिल्कुल ना ल्यो। ठीक है, प्रधान जी के कलम कहूँ फंसी ना, और ना तुहे फंसे देबे। ठीक है प्रधान जी, अब देखो, हमें सूचना मिला तो हम कहा जनाई देई, नहीं तो बाद में यहाँ फंसे लगबो तो हमें फिर कहबो कि दोष तोहरे है मुरारी। अरे ना, ना, कोई बात नहीं, बहुत अच्छा करो, ठीक है। आपन तू काम करो, अब आओ, यह लंग आओ, दुइ चार ठो और तो फार्म भर दी ना, विधवा पेंशन है और तमाम जौन आवा है योजना, वका बताओ, हमें काम करवाई। तो उनके सबके कह दो आधार कार्ड और आय जात प्रमाण पत्र दे दे, हम भर दीते फार्म। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। इन्हीं से पूछते हैं। ठीक, रखिए सर। ठीक, ठीक। ओ भैया। का भैया? प्रधान जी का घर कौन सा है? अरे प्रधान जी, हम ही तो हैं भैया, पूर्व, भविष्य, वर्तमान। किशोरी प्रधान, बताओ। हम ब्लॉक से आए हैं, घनश्याम अधिकारी हमारा नाम है, आवास चेक करने के लिए आए हैं। अच्छा, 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 सर नमस्कार। अच्छा, आओ, नमस्कार। बैठो, बैठो, बैठो कुर्सी पर। देखिए, हम बैठने नहीं आए हैं। आप जितना घपलेबाजी करके सरकार का पैसा लूट के रख लिए हैं, उसकी हम इंक्वायरी करने के लिए आए हैं। का बात करत हो बाबू साहब, मने के बतावा कि हम घपलेबाजी कीन है? अरे बताएगा कौन, पूरा कागज बता रहा है ना कि आपने कितना घपला किया है। कौन घपला है बताओ, हमें कुछ समझ में नहीं आवत है, अभी नए नए आए हो। आपके गांव में कुल 74 घर हैं और आपने आवास उठाया है 225। हाँ, तो भाई, जिसको जरूरत है, सब लोग आपस में बंटवारा कर रखे हैं ना। अरे, तो बंटवारा का ही पूरा रजिस्टर उठा के देखे, 74 घर ही है, एक एक आदमी के ऊपर चार चार आवास आपने उठाया है और गरीब का घर किसी का बना ही नहीं। जिसके पास जाओ, बोलते हैं कि अभी प्रधान जी हमको आवास ही नहीं दिए हैं और उनके नाम पे आवास उठा हुआ है। अरे, इधर आओ अधिकारी महोदय, इधर आओ। अरे, ऐसा है, देखो, कुछ ले दे के मामला खत्म करो। जो पात्र हैं, उन्हीं को आवास दिया गया है नहीं, भाई। नहीं, क्या तुम रिश्वत लेने वाले लगते हैं हम तुमको प्रधान जी, हैं? आपको 5 मिनट के अंदर जेल करा देंगे। हवलदार, अरेस्ट करो प्रधान जी को। ये यहाँ पे कुछ नहीं बोलेंगे, जब थाने पे इनके पीछे डंडा पड़ेगा ना, तब सब कबूलेंगे कि कितना घोटाला इन्होंने किया है। चलो। अरे रुको, रुको भैया, वारंट वारंट है कि वैसे पकड़ लेबो भैया? पूरा गाँव बलाई, अब जाए ना पे बोटी बोटी कर देता। हाँ, तो ठीक है, पूरे गांव से घूम के आ रहे हैं, आप भी बुला लीजिए। पूरे गांव वाले तो बताए ही हमको कि कितना आपने घपलेबाजी किया है। खड़ंजे का पैसा आपने इस रोड का पांच बार उठा चुके हैं, एक भी बार खड़ंजा लगा? हमको तो लग रहा है पहली बार लगा, तब से इसका रिपेयरिंग नहीं किए हैं। आपने चकरोट का पैसा खा लिया, पूरा पैसा आप खा लेते हैं। आपने विकास इस गांव में कुछ किया है? कोई विकास नहीं दिख रहा है। चलिए आप थाने चलिए, अब वहीं बात होगी, यहाँ कुछ बात नहीं होगा। हवलदार बैठाओ। बैठिए। चलिए, आपके तो एक जीप ले आवा जा तो आराम से शाम से चलते प्रधान जी। आपकी पूरी जन्म कुंडली यही में है। चलिए। ए अधिकारी भैया, रोको, बहुत बुरा पेशाब लाग है बाबू। नहीं, नहीं, यहाँ नहीं रुकेगी गाड़ी, सीधा थाने पे रुकेगी। अरे रोको यार, कि पैजामा में कैली भैया, नेताजी का बड़ी बेइज्जती हो जाई यार। रोक दो गाड़ी, करो पेशाब तो। पेशाब नहीं, इधर आओ अधिकारी साहब, ऐसा है। अब आपन मुँह खोल दो। अब हुआँ गाँव के बात रहा, नाई बोला कि भाई बेइज्जती होइ जाई तोहरो, और कुछ मांग नाई पाओ तो शर्म मारे। लेकिन अब हियाँ कोई नाई है, बताओ कितना पैसा दे, मुँह मांगा पैसा बोलो। देखो, हम रिश्वत लेते नहीं हैं, तो तुमको जाना ही पड़ेगा जेल। आप ज्यादा बात मत करिए, पेशाब करिए, उसके बाद में थाने चलिए। नहीं, पेशाब वेशाब कुछ नहीं लाग है बाबू। हाँ? ऐसा बोलो पैसा, जाने थे आखिर अब मैं मनिहो, लेकिन अब बोल दो, कीमत बोलो। प्रधान जी, आपको तो कम से कम 10 लाख रुपए देना पड़ेगा। अरे 10 लाख? का बात करत हो अधिकारी जी, पूरा प्रधानी होइगा हम 10 साल करत, लेकिन अभी 10 लाख नहीं कमाए तो तुम्हें दे कैसे दे दिए? पचासों लाख रुपए का घोटाला है, इसमें दिखा रहा है, और आप बता रहे हैं कि दसों लाख नहीं कमाए हैं। पर देखिए, अगर कुछ कम कर लो। देखिए, बाबू। कुछ कम हो नहीं पाएगा। अगर आप 10 लाख देंगे तो ठीक है, हमारा आपका मामला यहीं सेटलमेंट हो जाएगा, वरना थाने चलेंगे तो आप रुपया पचासों लाख देंगे तो कोई बात आपकी मानी नहीं जाएगी। अच्छा ठीक है, तो आप वो खाता नंबर हमरे व्हाट्सएप पर कर दो, बताइए। देखिए प्रधान जी, पैसा हम खाते में नहीं लेंगे, आपको पूरा पैसा कैश देना पड़ेगा, नहीं तो हमको भी फंसा देंगे कि रिश्वत दे रहे थे। तो ठीक है, ठीक है, कोई बात नहीं है, गाड़ी घुमाओ, चलो माल रखे हैं, देते हैं, आओ। हाँ, चलिए। हाँ, होमगार्ड, चलो। गाड़ी घुमाओ। चलिए। चलो, घुमाओ गाड़ी साहब। चलिए, पैसा पूरा पेमेंट कराइए, हम भी निकले। बेटऊ पेटऊ भर अरे रोको चेला, काहे परेशान हो? आओ चाचा, नमस्ते। अरे ढेलई भैया। का हाल चाचा? ठीक है। साहेब का कहाँ लिहा घूमत हो? लियो चाचा, तोहरन कामे खातिर तो हमरे एक जोड़ी जूता खियाइगा दौड़त दौड़त, और काम तहार करवाई लावा। कौन काम? उ वाला? वो वाला काम। अच्छा। साहेब वही खातिर तो आए हैं दोनों जने। या बस, समझ गए साहब, उ वाले साहेब हुए। हाँ। अच्छा। यह पकड़ो चाचा अपन अमानत। हैं? और बनवाओ यमहा दुई कमरा बढ़िया झकझकौआ, लैट्रिन, बाथरूम और किचन। है। अतना पैसा यम्मा है। अब एक पतली बात बताई दिया। हाँ। देखो चाचा, ऐसा है, जानते हो अधिकारी तो कोई खुआत नहीं है। हाँ। अब ये दू जने आए तो का फ्री थोड़ा यहाँ चाय पानी लिए तो कुछ देहे के पड़ी। नहीं, नहीं, सही कहा। 1 लाख इन्हें दिया, 1 लाख उन्हें दिया। हाँ। और 3 लाख ले लिहन अपना प्रधानी के लिए। हैं? अरे चाचा, जानते हो? अब घरा हमार बन जात ढेलई भैया। तो 5 लाख दिया नहीं? पाँच है? हाँ, पाँच, पाँच। तब तो खूब झकार बनी। और अगर आगे कुछ बनवेबे हो, जैसे बरंडा। बरंडा तो बनबे करी, बिना बरंडा ना बनी, तो बैठ के प्रधानी के चर्चा के मान होई। भाई, मजमा ना लागी तो मनई चाय ना पीहैं तो वोट कैसे दे? वकरे लिए चाचा, यही लिए तो 3 लखवा लिया है। हाँ, हाँ। कि कुछ खर्चा करबे तब वोट मिली। ढेलई, बाजी बरंडा बनी। प्रधान अब की तू ही हो। वही कहा। तो हाँ। बात समझो चाचा, होएगा काम। संभाल के धरो, गोला दागो पहले लाओ गाँव में। नहीं, अब जाए थे पहले का बैंक में धरी, केउ उठाए ले, देखत हो हमार घर कौन में बात तो सही है, दुश्मन भी होइ गए हैं ना, हाँ, थोड़ा एप्लीकेशन पड़ गया है तो मामला टाइट है, गाँव गरमान है, गोली कब चल जाए पता नहीं। नहीं, तब ठीक है। ए बाबू, हाँ, हाँ। जाइए अब हम लोग, काम तो हो ही गया था। ठीक, ठीक। आप लोग जावा जाए, आप लोगन के बहुत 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 धन्यवाद सरकार। अब गरीब आदमी का आप लोग मदद किनका समझावा, का बताई। तो हम लोग बनारस से चला आएन खाली तोहरे बात पा, तू पहले हमरे साथे पीछे नाच मा नाचत रहो एकरे वजह से। देखो ऐसा है, ये सब कहूँ पोल खोला ही ना। अब हम लोग निकल जाब बनारस, अपन गाना वाना शूटिंग करबे हुए, हमें लोग का हियाँ आवे क्या जरूरत है हो? देना है कौनो? ठीक है, चलो आप, तू लोग निकलो। जाओ भैया, तब मिलबे है। करो। ए, अब की नाती के जो है जन्मदिन में कहा नहीं सबका बंधाए दीन जाए। बंधाए देव, नहीं लो उनका बंधाए देव, बस हमहू ज्यादा जेल में बंधाए देव, हो का काका? हाँ, यहू बात सही है, कहूँ चीन्ह गा तो दिक्कत। मामला गरम है गाँव का। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। बहुत धन्यवाद भैया, ढेलई भैया। ठीक है, तू जान लो कि हमें राख लियो ये दुनिया। बनाओ प्रधान, अब की देखो आओ का का कराई। ठीक है, ठीक।